हे भौकाली भाई, हे, ई का करत हो? का बात है हो? हाँ? तू आइ गयो? तू कब्बो टटिया फरका बांधत नहीं देखे हो तू? कहूँ मनई तनी लगाइ लियो, ये अकेले बाझा हो, जुटा हो, और ये बांधत का? कुछ बांधी तो? हम कहूँ टटिया फरकी बांधे तो कहूँ लगावे के एको दिन तू आयो रहा बंधावे? कि एको दिन जब हमार टूट फूट सब परा रहा तब तो ना आयो पूछा है। आज तू आयो है पूछे कि कहाँ बंधियो, कहाँ लगई हो? तुझे का मतलब है हो? खीस कहूँ हम निकालो जाए। अब तारी दिन आइ गए कि तुका एको मनई गाँव में नहीं मिल रहे हैं, तो खुदे बैठ के और खुदे गूथा, खुदे रसरी, खुदे टटिया, खुदे फरका, ये सब खुदे करबो अब। खोपड़ी ना गरम करो भाई, जाओ आपन काम करो जाए। और काम के समय कोई अगर बोलकार था तो समझ लो वो का दुश्मन में ताकत है जौन है, दुश्मन में। ई इधर उधर ई गटई मटकावत हो, इधर उधर घूम घूम रहत हो, जब तक तू घूम के कुछ उठाई हो, तो तब मारब है, मारब है, तुरंत चौबन जी हो। लेकिन नहीं, हम ही नहीं करा चाहित है, बड़ा बड़कवा तोर ऊपर हाथ नहीं उठावा चाहित है, तो का गलत फायदा ना उठाओ। ए कनौलाल भैया, पाए लागी। खुश रहो, खुश रहो, हाँ, हाल का हो? ए कनौलाल, सुनाओ, ए। का बात है हो? इधर आओ, इधर आओ, कहाँ चल दियो तू? इधर आओ। हम कहूँ जात रहन, काहे लौटा लियो? अब जैसे तू का हम बोलकारे न अतरा चिटक्यो, और तू इनका काहे बोलकारो? गाँव में रह के एक दूसरे से काम लाग सकत है, एक दूसरे से बोले के पड़ सकत है, एक दूसरे से मतलब राखे के पड़ सकत है, तो काहे चिटकत हो? हमका भाई टाइम है नहीं, हमका जाए का है, लुटावन भाई बुलाया है। ऐसा तू गाँव में कहूँ इनके है, कहूँ उनके है, का बात है? घर दोरिया बहुत किया हो, का करियो लुटावन के जाए? मजनू लाल के जौन बियाह तिलक टरी गए रहा, वही के सर सामान के पर्चा बन गया है। अच्छा, लुटावन के जाता हो पर्चा बनवावे, और कोई पर्चा बनवाइया नहीं है, कोनो हलवाई हो तू जाता पर्चा बनवावे? या काम करो, होश से बात करो तू। हाँ, नाजायज मत कहीं करो ना। काहे? उनके बियाह नचार है, तुका नहीं पता है? या तू और या किया, या ठाड़ है ये पेड़स। इन्हें कोनो काम नहीं है, और तू कोनो काम नहीं है। तोहार एक आदमी एक गाँव मिलिए ना, हाँ, कोई आपन रहबे न करी तुमसे, जैसे देखो तैसे टेढ़े बोलो तो। ए, तू हमका कौआ अस ताके, एक बात जान लिया हो नंगा। हाँ, लेकिन जाता थे कुल्हड़ी बाका, हंसिया सब पूरा इंतजाम लेके बैठा ना है हम। तोरे मुँह लागे का मिली, फटहा आदमी हो तू। हाँ, तोरे ना इज्जत ही, ना तोरे मान मर्यादा है, कुछ नहीं है, खाली मुँह है, मुँह है। ए, कनौलाल भाई, इनसे कह दो खसक लिया है। खसक लेना है, मैं भुलाए जावे कि गाँव में रहा था। हम जाइत है हो कनौलाल भाई, हाँ, अठे ठाड़ नहीं हो बिहान, इनका मुँह नहीं देख बिहान, बस। हाँ, चलित है। जाओ हो, चला जाओ, अठे से नहीं तू से झगड़ा कर लिया है। जाइत है हो। पेटप गिरा है और कोनो काम नहीं है। हाँ, दौर इनके यहाँ खाओ, दौर उनके यहाँ खाओ, ठंडी वाली आए करो। जगह जगह ब्याह कौन है, जगह जगह पूरी तूरो। खबरी लाल और खबरी लाल दुल्हनी खातिर पारुस परसा लावा करो। घरे रहता चूल्हा ना बरी तोहरे। ना जाओ पर्चा बनवाओ जाए। अरे ताई तमीज से बात करो भौकाली, तमीज से बात करो। हाँ, तू मनई से मतलब है। और तू वह लायक है ये नहीं कोई तू का बुलावे। तो का उनके यहाँ पहुँच के आपन हाजिरी लगा दिया खाए। हाँ। सलाह सूत मिला रही हो जो तो, हाँ, नुक्ति बनी तो वहका चेक करी हो, कालाजाम बनी वहका चेक करी हो। हाँ, खाली चेक करे में है, ओके नमक मिर्चा देखे में तोहार पेट भर जाई। ए, जेका स्वाद पता होई, जे नीक नोहर खाए होई, तेन बताए पाई कि कस का बना है। ठीक है, जो हमका बतावत हो, तू हमका कई दिन सिखाए हो? तोरे यहाँ कुछ पड़ता नहीं है, कुछ ठनता नहीं है, तो तू सिखाइयो का? काटो आइटम पर आइटम हो कनौलाल। हाँ। बैठ के टटिया फरकी बांधा तो यहाँ बांधा हो। और हमका ज्यादा चिढ़ावे कोशिश करे हो ना, और ना हमसे फर्जी बात बोले कोशिश करे हो। बखारे में यहाँ जौन है पहला मार के सींग जौन है भरा दी रही, वह कहते टटिया ही फकवाही जौन है लगा दीन जाई, वो कान बंदी हो जाई कुछ, कम से कम भूसा ना गिरी। वही के जुगाड़ में वही सब बांधे छोरे में लाग हन। अब तू का है मौका? हाँ, तू जाओ वहाँ पर्चा बनवाओ जाए। हाँ, सारा जाम का है। हम वह लायक हन, तब हमका बलवावा गा है। तू वह लायक नहीं है, तू का काहे बलवावा जाए? जय दिन उनके यहाँ कार बाजार रही, तय दिन तोरे है, समझ लियो, समझ लियो, 10 उंगरी तार घिउ मा रही, तोरे कौनो चीज के कमी ना रहे। भौकाली हो, झगड़ा करबे हो का? नहीं, तू झगड़ा करबे हो, जौन पर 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 बोलता हो। आलू, प्याज, टमाटर, मिर्चा, जौन मन हो तौन उठा लेइहो। कहियो कि भाई, तई भर मिर्चा दियो, भाई, तई भर आलू दियो। हाँ, तो काटो। अरे भाई, सोच के बोलो, नहीं तो एक बात जान लो, हम ही सबे नचावे तो तोहरे हो कुछ निपटी। हाँ, चाहे तोहार तेरही बरखी होए, चाहे तोरे यहाँ जौन मूड़न छेदन या गौन परी भाई भतीज के, तो उन्हें हम ही सबे अगुआब तो होई। जाओ, जाओ, पर्चा बनवाओ जाए। पता नहीं का लिहाज कइके कुछ कहित नहीं है, नहीं तो काम तू करथो सोटियावे वाला, और सोटियाए दीन जाबो एक दिन। जाओ, बड़े पर्चा बनवैया हो, जाओ बनवाओ। हमार मिजाज खराब भा, तो हमार आदमी चारों तरफ फैला है, यह का जान लियो। हाँ, खाली इशारा कइ देब हम, इशारा कइ देब, आज टटिया बांधा तो कुछ दिन में तो टिकटी बन जाई। यह का जान लियो, हमरे मुँह लागेउ ना। हाँ। जाओ, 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 अच्छा से खसक ले हो, ना खसकी हो। हाँ, जाओ, अपन काम करो, जाओ। अरे जाओ, चले कनौआ। भाई, हमरे रुपया पठाए दीन। रुपया आई गए है खाता में, चर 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 चर, ऐसा मनाई में ना आई हो। हाँ, कैसे तोरे खाता में रुपया लगा दीन भाई हमरे, तो तू काहे नीक बोलबो? काहे नीक बोलबो दादा? अरे रुपया धरे होत है कि रुपया भये होत है? तोहार भाई रुपया लगाए दीन, बस रुपया लेके बस आई के बस सब सामान आई जाई। रुपयवा से सामान खरीदा जाई, रुपयवा सामान ना पैदा कइ देई हियाँ। रुपयवा तो पठे दीनी। ऐसा ही तो रुपया के गर्मी है तोहरे। ऐसा ही हमहू नहीं देखाइत है। ऐसा ही सार बहनुए के सलाह रहत है। पैसा पठे दीनी, बड़ा घमंड है तोरे, भाई तोरे पैसा पठे दीन। वही मामला लिए तू गोरिया हो भैया, भैया हमार पैसा पठे दीन। अरे का बताई भैया भौजी हमरे, सब कुछ तुहका एहसास माने बैठी। हमरे भौजी तुहका सब कुछ माने बैठी हैं, हमरे भैया तुहका सब कुछ माने बैठे हैं। हम लफरेंदिया खाई थे, हमार कौनो गिनती नहीं, ना तोहरे नजर मा, ना भाई भौजाई नजर मा। परिगन चक्कर मा नहीं, मियाँ कुछ करबे नहीं रहन। परिगन चक्कर मा। अब तू देखो, एक साल, 2 साल तक सुनइयो, भैया हमरे पैसा पठाई, भैया तोरे। नहीं, अगर हम कहते हैं कि लगाए दीनी रुपया, तो मैं का गलत कहा? नहीं लगाए नहीं भाई हमरे, नहीं रुपया नहीं लगाए नहीं हो, तब का मारे मटकत हो? हाँ, खर काहे परोसे ना रहा है। अरे, जौन किही नहीं तौन हम कह डारा, तो कहे चुटक लागत है, कहे चुटकत हो। वह आवत है वही दिन, जौन दिन तिलक ही। अरे, पहले आवे चाहिए तू का। देखो भाई, बरबर बरबर ना करो, पहले आवे चाहिए। कुल मुड़खैली हम लिए घूमी। गयो रहा, कहे कहे रहा कि खाली बैठे हो। पता नहीं क्या का कहे आयो, अभी एक्को जने नहीं दिखाई पड़े। शांत रहो, तै शांत रहो, कनौलाल भाई आवत हैं, शांत रहो। देखात है, हमहू का आवत हैं। हाँ, देखी था। लुटावन। हाँ। आओ भैया, आओ। आओ। कुर्सिया टार दियो। हाँ, कुर्सिया टार दियो, अपना तो पलंगा चढ़े बैठा हो। कम से कम कुर्सिया दे दियो, बैठ जाए। या लियो कुर्सी और बैठो। ले लियो। बैठ जाओ, बैठ जाओ आराम से।